दिल के अरमां आंसुओं में बह गए, जो भी मेरी थी वो छोड़ के चल गई। अब हमारा क्या होगा, क्या होगा? दिल के अरमां आंसुओं में बह गए। अरे भइया, ई कलुआ अकेले में का बैठा बाटे? हाँ, का करत बाटे ई कलुआ? अरे हमार फुलगेना, हाँ, तू हम्मे छोड़ के चली गइउ, हाँ, सोचिउ नाहीं, काव काव कसम तू खाए रहेउ, हाँ, काव काव कसम खाए रहेउ, कहे रहेउ कि जौन है कल्लू तोहरे बिना, हाँ, हम नाहीं जी पाइब, हाँ, और कैसे तोहार बियाह तय कैलिन तोहरे घर वाले, और तू तनिको भर रोकियो नाहीं, हाँ, तू रोके होती तो कैसे तोहार बियाह जौन है होइ जात, हाँ? बताओ, तू हम्मे धोखा दे दिहू। अब बताओ हम का करी? यही हम पुण्य घरा पाए के अपने आंसू यह बहाई थे, हाँ, घरा बहाई तो सब कही कि देखो का होइ गए कलुआ के, हाँ। हम यही आए रोई थे रोज, और तनिको भर जौन है तुहें, हाँ, एहसास नाहीं होत हुई कि कल्लू कितना हम्मे प्यार करत हुइहें। अच्छा कल्लू, तो ई माजरा है भाई, प्यार वार अइसन चीज होबे करत है। हाँ, अइसन चीज होबे करत है कि बहुत दर्द होत है, बहुते दर्द होत है। हाँ, एसे बड़ा दर्द तो जान लो कोनो दर्द होबे नहीं करे। हाँ, अब फुलगेनवा के बियाह तय होइ गए है, अब वही के प्यार में ही बेवड़ा होइ गए है कलुआ हमार। हाँ, चली बाबू कलुआ के समझाए उमझाए दी, नाहीं तो कहूँ ऊँच नीच कुछ कहि दी तो गड़बड़ाई जाई। हाँ, गड़बड़ाई जाई, रोए रवाई नाहीं आई। चली कलुआ के समझाई। अरे ये कल्लू बेटा, एतना नर्वस ना हो यार। हाँ, एतना नर्वस ना हो, तू आँस पोछो, आँस पोछो, तुरंत आँस पोछो। हाँ, ई अच्छा बात नाहीं होत है, तू एतना नर्वस होइ जाबो। अरे ये मर्दवा सामी, हाँ, तू फुलगेनवा के प्यार में एतना बेवड़ा होइ गए है। अरे एक से एक तुहे करती खोद देबो। हाँ, एक से एक खोद देबे, तू काहे चिंता कियो, तू बिल्कुल ना रोओ। हाँ। अरे ये बड़के दादा, आहो मत जो है घाव पे नमक छिड़के, हैं? घाव पे हमरे नमक छिड़के आए बाटो। हम यहाँ एकांत में बैठा रहेन, तोसे नाई रहि गए, हैं? कलुआ कहाँ बाटे? हेरत हेरत कलुआ के लगे पहुँच गए बाटो। अरे नाई बेटा, हाँ, हम तोहार दुश्मन थोड़े होई, हम तोहार बड़के दादा होई, हम तोहार हित का बात सोच सकित है, हाँ? हाँ, तुहरे हम घाव पे भला नमक छिड़के आई, ऐसे कैसे तू सोच लियो बेटा? हाँ, पहले तू आंसू पोछो, तुरंत आंसू पोछो, चुप होइ जाओ। अच्छा बड़के दादा, जब तू कहते बाटे हो, हाँ, तो हम आंसू आपन पोंछ दी थे। हाँ। लेकिन बड़के दादा ना चुप तो हुई गए ना, लेकिन एक चीज जान लो ना कि हम जी नाई पाइब, हाँ, फुलगेनवा बिना जी नाई पाइब। दू मर्दवा नहीं के, हाँ, फुलगेनवा बिना जी नाई पाइबो, तू तो कायर होइ गए हो, हाँ, तू इतना शेर दिल के लड़िका हो, हाँ, और तू यह तरह की बात करबो? अरे एक से एक ऐसन छोकरी लायक हम तुहें दे देबे कि तुहू का बुझबो, हाँ, उ तमाचा लागी फुलगेना के कि काओ, हाँ, उन्हें लागत बाटे कि उन्हीं दुनिया के बीच सुंदरी बाटिन, हाँ, बताओ, तोहरे अस लड़िका पइहें फुलगेना कब्बो? तू चिंता ना करो तनिको भर, हाँ, और तुहू तनिका हेरो ओरो, हाँ, दो चार ठू जो नीक रहे ओका छाँट लियो, हाँ, और हमें देखाई दिहो, तो हम बताई देब कौन नीक लड़की बाटे, हाँ, वही बियाह के उठी, और हमहू प्रयास करब बिहार वहार जोड़ियाई, हाँ, कि कल्लू लायक कोनो लड़की मिल जाए, हाँ, तू ओकरे बिना चिंता ना करो, अब की लगन में तोहार बियाह होई के रही, हाँ, तू तनिको भर चिंता ना करो। अरे बड़के दादा, हाँ, जमाना बहुत खराब होइ गए है। हम कुछ करित धरित नाई बाटे, एको पैसे क हमार आमदनी बाय नाई। कौन बिटिया हम्मे पूछी? हाँ, कौनो बिटिया पूछी? अरे कैसो कह के हम फुलगेनवा के बझाए रहन, हाँ, वो हमरे जाल में बझ गए रही, तो हम सोचे रहन कि ओसे हमार बिहवा होइ जाई, लेकिन वो धोखा दे दिस, वो आपन बियाह तय कइ लिहिस, हाँ, दूसरे जगह ही। और कहत है, हमसे कहत बाटे कि जौन दादा माई तय कइ दिहिन, तो कैसे नाही कइ दी, हाँ? उन्हें नाही नाही कइ दिए के रहा। यह प्यार के मतलब थोड़ो होता है, हाँ, कि टाइम पास कइ लो। हम तो यह सोचे रहन कि हमरे साथे बियाह होइ जाई, यही नाते हम यहाँ वहाँ नाई कहूँ और देखत रहन, लेकिन अब काव कही हम। अरे कल्लू बेटा, हम तहार दुख दर्द समझित बाटे। हाँ, जौने दौर से तू गुजरत हो, उह दौर से हम गुजर चुका बाटेन। हाँ। अरे बड़के दादा, ई नाते तो तोहसे हम बतियाई थे। हम जानी थे ना कि प्यार वार के यह कुल मैटर में तू उस्ताद बाटो। हाँ, हमरो बाप बाटो, तब तो बड़की माई जौन है तुहें यार वार रखावा करत हिन, हमेशा हमसे कहिए कि बड़के दादा ताड़े रहो, ताड़े रहो। हाँ, कि केका देखत हिन और केका नाई देखत बाटिन। हाँ, कुल चीज बड़के दादा के तू ताड़े रहो। ए नाते बड़की अम्मा हमें 150 जौन है तोरे आड़े दऊ दियथिन कि बड़के दादा के कौनो बात बहरे के देखो उल्टा सीधा नीच ऊपर तो हमें आके बताई दिया करो। हाँ। ये तो बचवा का होइ गया, हाँ, लेकिन तू बतावा ना करो, हमार कहूँ अगर देखा करो, हाँ, कोनो प्यार मोहब्बत का मैटर अगर कहूँ तुम्हें समझ में आवे, पहली बात तो हम यस बाटे नहीं, और अगर कहूँ तुम्हें लागे कि हाँ बड़के दादा यहाँ गलत हैं, तो तू आए के एक दाईं हमसे पूछ लिया करो, बड़की अम्मा से कहे पहले। हाँ, कौन जरूरी है घर में करकच करे? जनते हो कि वो जौन है बेलना उठा के तुरंत मारे लागत ही, हाँ, और हो हल्ला ना हुए, हाँ, घर वाले और जौन है टोला मोहल्ला सुनी तो कही कि जौन है बताओ सुखे लात खावत थीन, हाँ, सुखे मार खात थीन। तो यह नाते जौन है बचवा यस कोनो काम ना किया करो। और रही बात रुपया पैसा के, तोहरे जब भी आवश्यकता लागे तब तू हमसे मांग लिया करो मर्दे, हाँ। बड़की अम्मा तुम्हें 100-200 दिया थी, हम तो तुम्हें गांधी जी वाला नोटिया दिया 500-500 के, हाँ। तू ओकर चिंता बिल्कुल ना करो, हाँ, तनिको भर नहीं। अब यह मैटर है कि जौन है फुलगेना दिखाई दिए बाटे कि एक ठो फुलगेना हिंदुस्तान में जौन है खूबसूरत बिटिया नाई है, हाँ। अब यह अपने जिंदगी के लक्ष्य बनाए देखे कल्लू बेटा कि जौन है कौनो ना कौनो लड़की तड़ियाओ और ओका प्रपोज करो, हाँ, और जब तोहसे जौन है फंस जाए तब इन्हें तमाचा लागी फुलगेना के, हाँ। ये बड़के दादा ना, जब से तू समझाई दियो ना, तब से मेरे दिला के ना बोझ जो ना हल्लुक होइ गया। हाँ, बहुत टेंशन में रहे ना, हमार जिए की इच्छा खत्म होइ गया रहा। हाँ, लेकिन अब हमरे जो ना जिए की इच्छा बढ़ गया। हाँ, फुलगेना के ना अब दिखाई दिए अब हम, हाँ, कि तू ही एक ठो नाइन कल्लू, अगर हईन तो 72 लड़की कल्लू के गोड़े गिरत ही ना। का फुलगेना समझ लिए बात ने अपने आप के। हाँ बेटा, तब अब लग जाए के ध्यान से, हाँ। हमहूँ तारा तोहरे लायक, हाँ, कौनो बिटिया देखब तो तुहें बताइब कि एका जौन है सेटिंग करो, हाँ, एका सेटिंग करब चालू कर दो, हाँ, ठीक है। अब तू जौन है लग जाओ यही पीछे, हाथ धोए के लग जाबो, हाँ। और कहा है ना कि मेहनत का फल मीठा होता है, हाँ, तो मेहनत करो, कल से लगो, लपटियाई जाओ, हाँ। तारो कौन बिटिया जौन है फुलगेना से सुंदर बाय, हाँ, वही पीछे लाग जाओ, हाँ, जिंदगी के अपने लक्ष्य बनाए लो बेटा, हाँ। ये कल्लू बेटा, तब मिलाओ हाथ यही बात पे। हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन, मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन। हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन, मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन। तो भाई बहन जाने हो, अब हम कामयाब होइके देखाइब, हमरे जिंदगी का लक्ष्य होइ गया। हाँ, और कल्लू से जब पंगा लिया था ना, ते अच्छे अच्छे नंगा हो जाते हैं। हाँ, का समझ लिए इन फुलगेना कल्लू के, हाँ? वन से नीक बिटिया हम जौन है जान लियो कि हम अपने चंगुल में फंसाए के देखाइब। हाँ, हाँ, और तमाचा लागी उन्हें। तो हमार वीडियो अगर भाई लोग अगर आपके अच्छा लाग हो ना, हाँ, तनिको भर मजा आए हो तो चैनल के सब्सक्राइब कर दो। हाँ, सब्सक्राइब किहे रहबो तो उसे आपे लोगन के लाभ बाय कि हमार वीडियो आप लोगन के यूट्यूब वाले पहले नंबर पे देखइहैं। हाँ, और नाहीं सब्सक्राइब किहे रहबो तो ऐसन वीडियो तोहरे लोग देखी नहीं पैबो, तेना तो सब्सक्राइब कर दो।